तोहे दे दी? दे दे। अच्छे बनते तोहे दे दी। नदी गाड़ू का दे देबा? अरे का मार तो ये greeting card, happy new year. Happy new year कही जात है? अरे ज्यादा तू पढ़ल हो तब तक, हमें बहुत लाज लागत हो, हैं? अरे राम रे, चला ठीक बा। लिखे बा, भौजी, 2025 में खूबै घुमाऊ पीछे पीछे, लेकिन इस बार 2026 में दइ दहू हमें खोल के, दिल खोल के, मतलब गलत हम जिन समझू। अपना ना सेट भऊ तो छोटकी बहिनिया के सेट कराए दहू। सेट कराइबू, बियाह कराइबू? और ये जेठ बड़ी होई के, अब जात है सीधे भैया के लगे हम। जात है, तोहार ऐसे अरे, लोला कुछ अरे, आई। ये छोटका। हाथ छोड़, हमार लोला छोड़ देबी का? जिन जा, जिन जा। हट जा, हम देब, देब, हम देब। नया नया साल में अवार्ड आया है लभर का, ग्रीटिंग कार्ड आया है लभर का। ए दुलहिन, हम जात के हऊ हो? हम जात हई नैहरे। अरे दीदी, तू का करे नैहरे जात हऊ? नया साल आवता, खिचड़ी आवता, अब नैहरे से खिचड़ी घुघरी लेके अइहे भैया, तू नैहरे जात हऊ? का करे जात हऊ नैहरे? सुना। हाँ। जब लेवे के होत, जब यहाँ रहित है, तब जानत हो, भैया हमार अइहे, एक एक बोरा का बोल जात है, लाई, गट्टा, चूरा और रेवड़ी और भेली लेके उ तो बहिनी, अरे बहिनी, उ तो रिवाज बाटे दुनिया घरे से, बहिन बिटिया के सब अपने खुशी से लेके आवत। दू दू बोरिया हमरे नैहरे से आवत, लाई, ढूंढा, गट्टा, चूरा, कुलई त आवत बाटे। देखत हौ तो तोहरे नैहरे से नया आई, केची केचा हन, केकरे आगे छुछुआई हैं। अरे हमरे कहाँ मार केची केचा बाटे, उहे बड़की के बाटे, बड़ी केची केचा। तो उ तो औते घसर घसर जैसे लाइन लगाई लीन। हम तो बहिनी इतना ना पैदा करब जानू। ठंडिया में सोचत है एक आध पैदा कैली, लेकिन उनका ठंडिया में एकदम का नहीं, सुना पहले, जब ससुराल वाले के पद रहा था तो उन्हों लोग के देवे के चाही ना। हाँ, का बोल जाता, हमरे उहे एक ठे लड़किया भरा ही के, और का बोल जाता है, न एसहनी दिहिन, न बेसहनी दिहिन, कुछ उ बुढ़िया छिनरी ऐसा ही बाटे, खाली लेवे भी दे, ऐसे खोले रही, आवा अचरा फैलाए रही, आवा बेटवा लोगन देत जा, हलोर हलोर खाली बिटिया भेजे बिदा हइन, बिटिया के। यही से कहा था दुल्हन, अदकी हम जात है, जा दीदी, जा। अदकी हमरे भाई बाप के ताकि बच जाए। हाँ, हमरो गुस्सा लागी ना, हमहू चली जाब, लेकिन हमरे फलाने ड्यूटी वाला है ना, हम जाए ना सकित, का करबे करी, लेकिन मने कह देबे दो कि खिचड़ी घुघुरी। अच्छा ठीक बा, तनी समय से अपने भैया के खाना पानी दे दू जानू। अरे टेंशन मत ला, हम कपड़ा लत्ता कुल धोए देबे, जैसे उनकर देखत है वैसे उनहु के देख ले, जैसे उन हमें देत हन वैसे टाइम टाइम से उनहु से ले लेबे। चला अच्छा, ज्यादा दिन ना रहब, खाली 15-15 दिन रहब, खिचड़िया बिताई के आई। हाँ जा, पैसा कौड़ी हम ही लेहे जाबे जब कछारब पछारब त टाइम टाइम। ये त बा, टाइम टाइम से हम लेहे जाबे पैसा कौड़ी। जब कछारब पछारब हम कुल मेहरारू वाला फर्ज उनकर निभाई त हम ना पैसा कौड़ी लेबे। चली देखी हमरे बुढ़िया कहाँ बाटे। हम तो अपने फलाने से हारे नाहीं त हमहू नैहरे चली जाइत, हमरो भाई के बची जाते, खिचड़ी न लावे के पड़त ई ठंडी में। बेचारा कोहिरा पानी इतना पड़त, कतौ भुलाए भटकाए जाई त भले। आलू नाए है, आलू होई ना पावत बा, भूती के अघिया। ए अम्मा, पालागी। जिया निके रहा बहिनी। हम जात हई मम्मी के यहाँ अपने। ठंडी पालम जात हऊ बहिनी, बता। अरे जात हई, हमार बहिनी आए बा दिल्ली से। अच्छा। तब का आए बाटिन, ज्यादा दिन खातिर ना आइन, दुइये चार दिन खातिर ना आइन। और जइहें फिर वापस चली जइहें। तो जाई तनी मिल उल आई। आज जाबू? हाँ, आजे जात हई ना। तो जा। हाँ। तो खिचड़ी पीते आऊ जाऊ। अब देखा है अम्मा, कोशिश करब, बस बूढ़ा बिचवा में आई जाऊ, ठंडी हउए। हाँ, बस खाली तोहे लेवे के रहा है, बस। हाँ। अच्छा, ठीक बात है, कोशिश। खिचड़िया जब रहबू तब तोहर भाई बापा खिचड़िया लेके आई है ना। हाँ, तब काहे ना, खाली लेवे भी त मुँह बाए रहत। तब मुँह काहे ना बाए रहा। हाँ अम्मा, चला, अच्छा ठीक बा, कोशिश करबा वैसे आवे के ना। खिचड़िया के हरे चली जाऊ, बीते ना खिचड़ी। चला, अच्छा ठीक बा, कोशिश करबा। लड़कियां हन, जाना तो पढ़त लिखत हन। तनी साल ओल ओढ़े रहा करा, और ज्यादा डोलू ओलू मत, छोटकी बा कई ले हैं। हाँ, तब का, तू तो बस उहे लालच, दुनिया भर के लालच धरे रहत है। चला, अच्छा। रहबू अकेले खाबू, यहाँ तो हमारे पोती पोता हैं। चल। सबके चाही ना खाए के। चला, अच्छा, ठीक बा, कोशिश करब आवे के। कोशिश करके खिचड़िया न बीते तबे आऊ। हाँ, ठीक बा। नहीं भैया के भेजब। का बताई, नदिया गाड़न पता न कवन पतंग उड़ाए उड़ाए कुल मारे हैं, सरसैया के माई बहिन एक कई दे हैं। कहियो जहियो देख लेब ना, हमहू मारब उनकर पिछोड़ऊ एक होइ जाई। नदी गाड़ू लोगन नहीं तो एकदम अत करेन, बाप रे बाप, इतना बतावल है, कुल मार सरजई सरसों तोड़ी ना हन, तोड़े तोड़े हन कुल एकदम लैट्रिन का एक छेड़ पोकी ना हन पूरा, जैसे लाग तुर्री मारे हन कुल। देखत जाइए ना तहिए बताई थे हम लोगन के। बतावे ले, न बोलत एकर का मतलब, नाजायज फायदा उठावत जात हैं लोग सरसई पूरा। एतना मार पूरा, उतना सरजे बाटे, उधरउ तोड़े होइहैं कुल, जब एतना दूरी ना छोड़े हैं मोहारे पे, उधरियन त और कुल दहजे होइहैं पूरा। गेहुआ हमार तो बढ़िया है यार। और ये राम रे, भौजी ही भेटाउ गइन। आज तो सारी नया साल ग्रीटिंग कार्ड देव बाटे। कमान हो नदिया गाड़ा से अरे चुगात रे। भौजी, हम हई, हम, हम। तू है? अरे का हो? का हो? अरे तू तो पूरा दहाज ना आवत हो। का करी, देखत ना है, मार के छेड़ पोक आवत है। कहत रहे? हाँ। तो तोहे दे दी? दे दे। अच्छे बनते तोहे दे दी। नदी गाड़ू का दे देबे? अरे का मार तो यही greeting card, happy new year. Happy new year कही जात है? अरे नाई, हैप्पी न्यू ईयर, हैं? हाँ। तोहे बदे हम कुछ लिखे है अपने मन और तन से, हैं? तनी पढ़ लू ने घरे जाए के। और एकर जवाब हमें चाहे जरूर से, हैं? चला ठीक बा। हाँ। तो हमें जवाब दे दू ने। जवाब दे दे, कहो नदी गाड़ू का हम तोहर घरा देखे आई जवाब देवे तो है। अरे हम नंबर दे लिखे है, मैसेज कर दू इंस्टा पे चाहे व्हाट्सएप पे। तोहे नदी गाड़ू और कोनो लवंडी लफाड़ी ना मिले थे, ये भौजइये बूढ़ पुरनिये मिली बे तोहे। अरे कुछ सिस्टम लिखे है, मत टेंशन मत ले, हाँ? चलो ठीक। तोहरा खुद समझ में आई जाई। ठीक है। एक एक्सरसाइज लिखे है एकदम लेटेस्ट। अच्छा। हाँ, कहा तो सुनाई दी कखे और? हाँ, सुनावा, सुनावा, तनी देखी। सही में? ज्यादा तू पढ़ल हो तब फको तब, हमें बहुत लाज लागत हो, हैं? अरे राम रे, चला ठीक बा। नदिया गाड़ में का बताई, ई गाँव में जेतना लागत हम ही सबसे विश्व में सबसे मानी जानी हुई का ये गाँव, हमरे पीछे कुल का कही थे बुढ़वन, बुढ़वन, कुल लवंडवन जौन देवरा है, नौ पड़ा रहत हैं। चली लागत बने। अरे मोरे राम रे राम, इतना पेट पिरात बाटे, एकदम हालत खराब होइ जाता। दहियरुक नाती कमाई में जुड़त ना बाटे, एक लैट्रिन बनवाई दी। बतावा, तीन तीन ठे दुलहिन बलहिन होई के खेते में जाई, डब्बा ले ले के लाजौ ना लागत, कुल बिदा लजइहें, एके बिदा लजातौ ना बाटेन। काव कहबे करे, जीव एकदम उबियाई के बाटे, डाढ़ा लागे। चली ना आए तो पेटीकोटवो खराब होइ जाई। ये देखला, इनके माई गौरे मोटकू नदी गाड़ू कहाँ करे बिदा खेतवा हम आए बा दहियरा के नाती। यही बिदा नदी गाड़ू चार चक्कर तू लगावत रहा। रुका तोहे बतावत ही। और ई माई देखी का बात हो गई। का हो दीदी, यहाँ का करत हो मोटका के साथमा? और का चोरावत हो? हम जानत है नए साल में उ टाका भिड़ाए बा तोसे, कौनो बात बा? अरे छोटका, तोहरे गलतफहमी भा बा, ऐसे चुप रहा, गलतफहमी भा बाटे, इधर घूमत तनी जी। अरे इधर करा माई हंसले, रुक तो ना। अरे ना आई छोटकी कुछ। जेठ बड़ी होई के अपना ई का हौ, कुछ ना हौ ते। मैं पढ़ के सुनावत हई। कुछ ना बता हमें। रुक जा, तनी सुने देबू। अबे भैया से बताए देना तो भीतर कुछ ही है, तब समझ में आई है, ऐसे फाटे लगी तब। नहीं, ऐसे जिन करू। हाँ, तब रुक जा, पढ़ाई दे। हम जानत है तोहार कहाँ बड़ी बहिन है। बड़ी बहिन हो। जब तू बड़ी होई के ऐसन करबू तो छोटकी तो बहाबे करी न पानी में। अब ये कुल कहबू? सुना, कहो दीदी, तोहरे लाज ना लाग? बतावा, खेते में चली आऊ, लव लेटर देख लेवे। अब्बे कौनो अगर देख लेतेन, त काव कहतेन? और हम आए ना रहे लेवे जानू, उ त हम खेतवा देखत रहे, उ चला आए रहे। दहियरा के नाती काव लिखे बा? काव लिखे बा? का हो भौजी, तू बड़ी मस्त माल हऊ। तोहे देखते हमार हार्ट अटैक बढ़े लागत है, दिलवा धक धक धड़के लागत। बतावा। अरे मोरे मैया रे मैया। का भा छोटका? काव लिखे बा दहियरा के नाती, इतना खोलम खोल लिखे बा ई। चलत है अब सीधा ही भैया के देबै। और काव लिखे बाटे सुनत हऊ? लिखे बा, भौजी, 2025 में खूबै घुमाऊ पीछे पीछे, लेकिन इस बार 2026 में दई दहू हमें खोल के। दिल खोल के, मतलब गलत हम जिन समझू। अपना ना सेट भऊ तो छोटकी बहिनिया के सेट कराई दहू। सेट कराइबू, बियाह कराइबू? और ये जेठ बड़ी होई के अब जात है सीधे भैया के लगे हम। जात है। तोहार ऐसे लोला कुछ आई। हाथ छोड़, हमार लुगवा छोड़ देबी का? हट जा, हम देब, देब, हम देब।